आज केहू देखात नहीं है। का है सत्यम, बहुत दिन में देखान है। अरे विपिन भाई, तू ही नहीं देखा रहे यार, कहाँ अरे यार, हम तो यहीं घरे में रही थे। सुने तू डीसीए करते हैं। हाँ यार, चालू थे डीसीए, महूँ सुने तू यूपीएससी की तैयारी करते हैं। अरे विपिन होइगा, का बताई, तुम्हार अलगे जलवा जाने। अरे हमार का यार, तू तो बड़े आईएएस बनबे अधिकारी यार, हम पा तो छोटे मोटे डीसीए कंप्यूटर वाले। पैसा झरबे, अब हम का कुछ नहीं मान ले होइगा ऐसे। नहीं यार, अब पहले डीसीए होए तब ना, पता नहीं मिलत कि नहीं मिलत है। अरे होइगा, हमारा है राम से काम जाने। तुम्हार तो बड़े अधिकारी ऊपर बैठे हो, हम पास ज्यादा है सर्विस सर्विस नीचे कुछ। नहीं विपिन, हम तुम्हार जरूर हेल्प करब जाने, जब हमसे होई। हाँ। चला बैठा जाए, बैठ के दरबार कीन जाए। हाँ, चला विपिन, बैठिन जाई। बहुत दिन बाद देखान है त। अब तुमसे अच्छे से दरबार होइ जा जाने। ना विपिन, तू यह बतावा, डीसीए कैसन पढ़ावत है? बहुत बढ़िया पढ़ावत है यार, अगले साल होइ सके तुहूँ वहीं से करे। अरे विपिन, अगले साल नहीं, हम अब छोड़ देब आपन तैयारी, हमहूँ डीसीएन करब। नहीं, वो ना छोड़े, वो तू तो बड़े अधिकारी बनबे, ये तो छोट मोट चीजें हमसे मिली। अरे विपिन, हमार मन नहीं लागा यार। अरे यार, मन लगाए से लागी, हम बहुत अच्छी चीज ही आए। अब तू जौन करबे, हम उहे करब जाने। अच्छा, साथी आहे? साथी अब तू ही बना। साथ ना छोड़बे ना? ना छोड़ा। मेहरिया एक दार साथ छोड़ दी पाए तो छोड़बे ना? ना छोड़ा। बहुत बढ़िया यार। तुम्हारे मजा ही कुछ अलग है यार। अच्छा। और? और सब ठीक है विपिन, और बतावा गाँव देहात के का है? गाँव देहात में सब बढ़िया है। अरे हाँ, पानी वानी बहुत बरसत है सुने। हाँ, बहुत बारिश होत है यार, देखा नदी उदी एकदम पुल के ऊपर ही। अरे रहा तो पानी अब बढ़ावा लागी लागत है। हाँ, अब कल बरसा रहा ना भाई यार, शाम तक कल बरसा रहा बहुत जोर। भाई यार, उतरान ही है। और बतावा का है? होई और सब बढ़िया है, महूँ सुबह सुबह उठ के 6 बजे पहुँच जाई थी। यार, तू सुबेरे सुबेरे काहे जाते हैं? बस जाई थी सुबेरे, अमदाबाद से मिला थी बस एक तो, हाँ। वहीं से चले जाई थी। तो किराया भाड़ा लेते हो? बस सारे के माई थी, दो भाग कम पटेगा। हाँ, पैसा नहीं देते। एको रुपया नहीं देता है। अरे, बहुत डेंजर पहुँच बना है तू। अरे, वो कहा थे कि तू पैसा देवे का? रोज रोज कहा थे। संपत कहन किराया मंगत सारे, देख नाते सिर्फ एक ही चीज हमें पास लगे है, वह दिखा दी थी यार, यह है देख नाते। नहीं यार। एका, तो सार कहा थे कि नहीं होगी दादू, अरे बैठा, न लेब तुमसे पास से। हाँ। फिर वह जौन डीसीए पढ़ावत हम, तो मास्टर कहाँ के आए? उ आही इलाहाबाद के। हाँ। आए हैं, इन खोलिन ही। हाँ। अब कुछ दिन होइ गए पहले न। हाँ। त कहिन के गएन उनके हियन, त बहुत अच्छा पढ़ाइन यार, कहिन के होइ सके त अपने दोस्तवन के भेजे। अब तुमको पाँच कक्षा नहीं, अब हम त होइन गएन देखा, अब हमारे जरिए और होई ही। हाँ। और जौन होई ही आसपास के, हाँ। उनका बता दे कि वो बहुत अच्छा पढ़ावत है, जेके कंप्यूटर जवा, वहीं चलवा करे। हाँ, हाँ, नहीं, अब हम बुला देब जाने। हाँ, हाँ। हाँ। ठीक है, और ऐसे पर गाँव आए तो का कही रहे? होई गाँव है विपिन। का तो यह भैंस वैंस चराई थी एक दो दिन का है तब। का करी बतावा? ठीक है, होई गया। अब का करबे? यूपीएससी की तैयारी तुम्हारी इतनी अच्छी है यार, तो कहाँ वो तुम? अरे विपिन, होई गई अब भैंस वैंस चरावे का मिल गई। कहीं की जा भैंस देखे रहे नहीं कहीं। अच्छा। ऐसे यार बैठे तो तू मिल गए तो होला दरबार। अच्छा, दिखाई गए मौके में महूँ। तू बहुत मौके में दिखाई गए। अच्छा, साथी मिल गए, पुरान साथी। हाँ। और सब ठीक है विपिन भाई? हाँ, और सब बढ़िया यार भाई। ये कहीं विपिन, हमार भैंसिये भागी जाती है नदी कहीं। हाँ। यही हम खेद लिए, फिर मिला फिर हाँ, जा खेद जाओ, फिर मिला। हाँ, ठीक है हाँ, विपिन, जा। जाती है। यहीं हम बैठे हैं, जा। हाँ, हाँ। विपिन। बढ़िया यार। का कही रहे? और कुछ नहीं यार, बैठे रहन। हाँ। हाँ। अरे यार, हम तोहई दुई जन का, तोहई या सत्यम्मा का हम बहुत देर से बैठे देखी थी, का हाँ, बैठ रहे हैं, पूछा रहे का कैसन करते, तो हम कह रहे हैं, हाँ, हम वहीं साइड पर एक कोचिंग चालू करे हैं, तो वहीं जाबा करी थी। अच्छा। हमार वो कुछ बुराई बता रहा का? नहीं हो, हाँ। वो आए रहे रीवा से भाई, यूपीएससी की तैयारी करत रहे, त यह बतावत रहे, बुराई उराई नहीं कर रहे केहू की। ऊपर से हम बहुत देर से देखत हैं ना, तू बहुत देर से खुसुर खुसुर करत रहा है। नहीं यार, वो ऐसे सब बतावत रहे तैयारी के। हम कहें ठीक है, लग रहा तू तो अधिकारी बन जावे अब। तो तू यार घर में का करता है, मिलते नहीं आ है, अउते नहीं। अरे यार, कोचिंग बताव रहे ना भाई, हम चालू करें जब हम। काहे के? डीसीए के यार। ये डीसीए का? डीसीए कंप्यूटर जो नहीं चलावत है ना, बैठ के दुकान वाले, उनका डीसीए कहा था। अरे यार, हम त डेराइ गए रहेन, हम सोचेन कहाँ तू अधिकारी अधिकारी बन गया का? नहीं यार, तुहूँ यार बेइज्जती करे लगते हैं। तू तो अइसन बोले, हम डेराइ गए रहन, माने तू कहों के अधिकारी बनि गए। नहीं हो, जाई थी रोज बैठ चला आई थी 1 घंटा। हाँ। 1 घंटा सर जी पढ़ावत, हाँ। हाँ। हाँ, तो वह अब करी थी साइड पर, ऐसे नहीं दिखाता है। तो पढ़ावत बढ़िया, हाँ? मस्त पढ़ावत, हाँ। जाबे त ना, तो एक एक अक्षर एकदम छपि जाई, इतना अच्छा पढ़ावत, हाँ। तो तू इनमें कहीं नहीं बतौता कि कंप्यूटर सिखाई जाती, ये डीसीए बतौते है, ये डीसीए तू पढ़ता है कि हुआँ का करे जाता है? डीसीए का हिंदी में डिप्लोमा इन कंप्यूटर एप्लीकेशन कहत हैं। हाँ। तो यार, तू ये डीसीए का तू गलत पढ़ता है। हाँ। ओका एबीसीडी पढ़ा ना। नहीं हो, ये डीसीए कोर्स है या बनाई नहीं। तोहईं के पढ़ावत है यार, तू ये उल्टा पुल्टा के पढ़ावत? अरे एक जन सर जी तो हाँ, पतले पतले ठड़े रहत हैं। तो बढ़िया पढ़ावत है। मस्त पढ़ावत है, तू चला पढ़े। चली तो, लेकिन हम ज्यादा पढ़े लिखे तो नहीं आए हैं। चला, उ सब एकदम टेंड कइ देहीं, लिखे रहा पढ़े चाहे ना पढ़े लिखे रहा। हाँ। हाँ। तो आज तो होइ आए होबे। हाँ, आज होइ आए ना, अब कल सवेरे चलब। हाँ। तो चला, खोज बताए, मिलब फिर उनके घर उनठी तोहरे। तो काल सवेरे से कै बजे जाता है? 6 बजे यार। 6 बजे? हाँ। चला ठीक है, हम सवेरे मिलब, काल से हमहूँ डीसीए करब। करबे तुहूँ ना? हाँ। ठीक है ना, फिर मिलब कल। चला ठीक है, कल फिर मिलब। हाँ ठीक है, उठ मिला रोड पर फिर। चला ठीक होई, हम जाई थी, सवेरे मिलब। जा होई, ठीक। चला अवधेश। आ गया का? हाँ हो, आ गया। अरे यार, हम तो 3 बजे से यहाँ पर खड़े हैं ना, रात भर नींदे नहीं लाग हमरे। वो अपना कंप्यूटर भूत सवार हो गया का? हाँ यार, ये क्या पक्का बा? पोस्टर यार, उनके घर पे बगल के। इहो जात है का? हाँ, इहो जात रोज। चली हमहूँ। चला होई गया। आए हो, जेके कंप्यूटर। है यार कंप्यूटर, सब जगह आई है वही ने। हाँ। तो चली नहीं तो बिगड़ी ही, लेट हो लाग है ना आज। चला ठीक। हाँ, चला, चला। ना लिखा जा। हाँ, तेह पर से चुप्पा चले जा। चलो, अवधेश से मिलिन जाए। चला मिलिन जाए एक दिन के, हाँ, डीसीए क्लास। दोबारा दिन से गवा नहीं थे, का पहुड़े तो लाग, हाँ, दिखात, हाँ। हाँ, दिखाने तो सब। कहाँ हो, अवधेश? अच्छा नीक कंप्यूटर पेलेन देखी। के आए गोहरावल लाग है। देखाऊ नहीं देत आही, बंद कई के रख देई, नहीं कउनो जान न जाए। सारे देखाऊ नहीं देत आही, केव म केव आइन जात है। का हो अवधेश, कहाँ पहुड़े है तू, कौने कोठरी में? का है विपिन? बढ़िया यार। बैठा। हाँ। कहाँ से आए? अरे, रोड से आए। अरे, वो तो हमहू का पता है कि रोड से आए हैं। हाँ। कौनो काम रहा का? हाँ यार, एक ठे संदेश रहा यार। बतावा, कौन संदेश आए? ए यार, जहाँ गए रहन कंप्यूटर सीखे ना, हाँ। हुआँ से कौनो कंप्यूटर पेल दिहिस। हाँ। हाँ। पता नहीं, हम तो नहीं जानित विपिन। अब पेल दिहिस यार, तब संदेश रहा, अब का बताई यार। अरे, पेले तो हम ही हन, अब कस के बताई तुहका। और ये बैग का बोले? रखा? अरे, ये बैग वो एक गदेलबेन के है। हाँ, पढ़ल लिखल रहे होइहीं, तू छोड़ के भाग गए घरे। देखी तो, हाँ, बैगवा बढ़िया ब्रांड के दिखाए रहा, देखी। अरे, उनका गदेलबेन के यार, रहाई दे तू। नहीं विपिन, रहाई दे तू, रहाई दे यार। देखी तो, हाँ, थोका। विपिन, तू रहाई दे यार। का बताइए? चैन से तू नहीं देखा जरा, का बैगवा का? अरे यार, या खरीदे हमन। ये पापा वहाँ खरीदवाइन ही हमका। देखी तो, हाँ। पुरान खरीदे है तू? नहीं, ये नवा आए हो। कहाँ नवा दिखात है? होइ गई, हमका तूने बतावा। ये हुआइन वाला कंप्यूटर है, जहाँ सिखाए गए, चोरी होइ गई। विपिन यार, तू बातें नहीं मानता है यार। अरे यार, ये तो है वाला है ना। विपिन यार, ये खरीदे हैं, चला पुछा दे। कैसे पुछाउबे तू ये? अरे, जे खरीदवाइस ही, जहाँ दुकान से ले हन हुअन। अब ये सरे जी बताइहीं, ले चला फोन तो, तुहूँ घलाए का। नहीं विपिन, हुआँ ना लाई जाए यार, नहीं बहुत मरिहीं। ता ये झूठ काहे बोलते हैं, पापा माँ खरीदवानी है? विपिन, होई गए, तू केहू से बता ना यार। या जब तोहई हम कहे हैं ना कि होई गए, तू भाग जाए हैं पर, ता तू जब चले आए है ना, हाँ। तो हम एका को नहीं रहा, तो हम एका पेल दे हैं। अच्छा। हाँ। यही शायद तू तुमको चुरावा रहे, लुकवावा रहे का एका? अरे होई गए, हम सोचें कि ना बताई तो हम का, तू जान ही गए। चल अब बताई थी मन। नहीं विपिन, बता ना यार। नहीं तो हमका छोड़ब त ना हम। विपिन, ना बताया यार। हमारो बेइज्जती होत ही। अरे होई गया, हम तो जाबे न करब, तोहार बेइज्जती होई तो होई। होई गया, मैं क्यों लोग हैं ना? अरे होई गया, तू मार खा ले है, जब तक का तोहार हमार दोस्ती रहा तब तक, अब तो है ही नहीं। होई गया, भूल गया इसलिए तब चोरी के बाद। ए यार, तुम्हें पे इतना भरोसा रहा यार, जरन खावत पियावत रहन, अब तू ऐसा धोखा दे दे यार। तो होई गया, जब तक का पैसा कौड़ी रहा तब तक हमार तोहार दोस्ती रहा, अब हमार तो काम होई गया। होई गया, तुम्हारा काम होई गया, चला, तुम्हारा दोस्ती नहीं तो मतलब है काम है पैसा से। चला हो, पूछा। एका हमार दई दे, एका तो हम पेले हन ना। तो तू पहले तो आते सर जी के ना। अरे तो पेले तो हम हन, हमार एका दे। जा ले ले, हो गया। ले ले, हो गया, तो चलावा, चला। चली जा। जा, होई गया, हमसे तुहसे कौनो मतलब ही नहीं है। होई गया।